लिया भैया, अब नंदी हुए हमार, हमसे बड़ी चोड़ी बाटी तो हमार फर्ज है, तो मिलत ही तो अपन गोड़ वोड़ धई लिया ही था। मम्मी हो, बुआ लइके आइन, बड़की अम्मा के दइ दीन, बड़की अम्मा सबका दिहिन है खाए कहिया बिस्कुट, टाफी, नमकीन और छोहारा और काजू कुल दिहिन बाटे खाए कहिया। ओकरे बाद सिकौली में भरी के ना अम्मा, काकर ये फूट फूट, ठीक है, और एक एक लोटा दही सबके हियाँ लगी, बड़की तिउराइन, छोटकी तिउराइन, मझिलकी तिउराइन, बगलिया वाली दाई हियाँ, और पड़ोसा वाली काकी हियाँ, सनी हियाँ, सबके हियाँ ले गई ना बड़की अम्मा दिहिन बाटे। तो बताओ मम्मी, बुआ कहीं अपन हिस्सा अलगे लगा नहीं लावे चाही? वो लाई के काहे कुल बड़की अम्मा हियाँ दे देती, बड़की अम्मा अपने हियाँ नहीं देती कुछ। ए हमार बच्चा, बाटा भाई पड़ोसी बराबर, वो सबके हियाँ देती ही, देती नहीं ही, वो हमरे पाँव के देखाए देखाए जलावत ही। हमहू देखे न लइके गई है, का बता, ढकिया में एक ढकिया भर के काकर लइके गई है, बड़की तिउराइन हियाँ दिही है, एक ढकिया भर के काकर मझिलकी तिउराइन हियाँ दिही बाटे। ठीक है, और एक लोटा देखे ना वही डब्बा में से पेड़ पे डिब्बा रहे में से कोरई के थक्के दही, एक लोटा लइके गई है, वहाँ छोटकी अम्मा हियाँ दई के आई है। हम देखे ना बच्चा, ऐसन बात ही नहीं है। मम्मी, तब एतना कुल्ले बुआ कहाँ पावत ही, उनके अधिकार है? ए भैया, बुआ के तोहरे आटत बाटत बाटे, तार फुफ्फा नौकरी करत बाटे, बुआ के बड़ा त बगिया है, वहाँ नेबुआ, अनार, आम तमाम मेर के लाग बाटे, तमाम मेर के फल लाग है, फरत है तो लेके आवत है, ठीक है। और भाई दो दो तीन तीन ठो भैंस लागत है, तो दूध दही घी कुल लेके आवत ही, देत ही उनके हियाँ। और फूफा तहार कमात है अच्छा रुपयो, तो रुपयो लावत ही, खर्चा करत बाटी, कुल भाई सबका देत लेत ही। और तार बड़के बप्पो कमात है, तो दोनों जने बराबरी खे, तो दोनों जने से मेल जोल है। तार बप्पा उतना कमाई नाई पावत है, अपने गरीब ही, अपने नाई मन के हम जोलिक बाटी, नाई भाई बराबरी के है, तो नाई अपने ही लेके आवत ही। तब मम्मी अपने नाई है तो अपने सब ना खावा जाए कुछ? ए भैया, जब तू बड़ा हो जायो ना, तब तू कमायो, तब तू नीक नीक खायो, ठीक है? अबहिन चुपाई मारो, जौन तोहार बप्पा कमाते वही में खाओ। तोरे बप्पा कमो नाई चलत है भैया, आई है, उ आई के पूजा उजा, आई कुल में जान लो, कुल बिजी होई गे, काम धंधा नाई चलत है, पैसा वैसा नाई दे पाए, नाई साग सब्जी मंगाई ले, हमहू तो बनाई तब खाते हो। मम्मी हो, कौनो बात नाई है, हमें खातिर मोट के रोटी बनाई दियो, सेक दियो और नून मरचा लहसुन पीस दियो, हम खाई ली। हमें मोट रोटी बहुत नीक लागत है नून के साथे, जानो हम कुछ नाई खाबो। भैया बहनी बाबू लोग देखत बाटे, हमार बच्चा कहत है हमें नून रोटी नीक लागत है, ताकि हमें तकलीफ ना हो कि हम खवाए नाई पाई तो अपने बच्चा के नीक नीक। भगवान करे साल औलाद सबका दिए, सब जुड़ाए, हमरे बच्चा के कमाई में बरकत होए। बच्ची, जानियो नहीं, अरे जौन तू समना हमरे यहाँ ले आवत हो ना, अरे मनई वे जरी जर मरत हिन, जरी जर। भौजी, जानियो नहीं, यही के मारा हम लादी लादी लेके आई थे बोरा के बोरा सामान, कि ऐसे मनई वे जराए, जराए भौजी, जराए, जानियो, जवन जरे खोजिया का। लेकिन भौजी, के कुछ कहत रहा का? केउ दूसर का कही बच्ची? अरे अपने हई नहीं एक जनी छोटका, अरे वही करियठा। हाँ, हाँ भौजी, हाँ। अब जब हम देखी थे ना, तो हमहू कैसे तीर छेद तकी है कि मने हमरे हियाँ नाई आवत है बच्ची। तो हमहू ऐसे नल पर जाई थे, पिछवारे चली गए, गए रहन तिउराइन हियाँ बैठी रहन एक आध घंटा तक है। ओकरे बाद आए लागन, तो मनीष का अम्मा रोक लिहिन, कहिन, "कहो बच्ची, कहिया आयो?" अरे हम कहन, "भौजी, हम आए कम से कम 2 दिन होई गए।" तब ऐसे जात रही गोबर मूड़े धरे, तीर छे ताकत कि मने आई है 2 दिन होई गए, हमरे हियाँ नाई आई। हम कहन, "तोहरे हियाँ का आई, का तू धरे है हमरे लिए?" अरे बच्ची, न हुआ तो टहर जावा करो, नहु हियाँ कहे लायक ना रहे कि हमरे हियाँ नाई आई बच्ची। अब भौजी मन के हियाँ हम काव जाई, तू ही सोचो। जाओ देखो तो माछी भिनिर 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 करत है, खटिया पे सुतारे बैठे लायक नाई है, बैठ जाओ दुनिया के रोग दोख लेके चली आई उनके हियाँ से। बताओ ई, तोहरे हियाँ है तो बढ़िया दुइ ठो पतुआ है, तोहरे साफ चिकन किहे रहत ही, एसी लाग है घर मा, दुआरे सोफा लाग बाटे, पंखा चलत बाटे, कौनो प्रकार के दुख तकलीफ नाई है। दुई दफा चाय बनाए देत है पतुआ, पकौड़ी छान के देत है, कुल चीज बनावत खवावत है। उनके हियाँ का नून रोटी खाई चली जाई? हाँ, हाँ बच्ची। का जाई भौजी उनके हियाँ, तब की गए रहन उनके हियाँ। तो कहिया आओ बच्ची, बैठो, बैठो बच्ची, बैठन। लइके आई एक गिलास पानी दिही, और कान कहाँ दादा, बिस्कुट धरे रही 5 रुपया वाला, लइके आई खोल के दिही हम्मे। एक बिस्कुट उठाए खाएन हमारे भौजी, सबनी आहिन, सबनी आहिन बिस्कुट आवे। ठीक है, वह एक बिस्कुट खाएन, एक गिलास पानी पियन, ओकरे बाद उठ के चली आएन। कही बच्ची खनवा खाई लियो, खनवा खाई लियो, खनवा खाई लियो। अरे हम कहन ठीक बाटे खाई लियो। कहले कि यार बड़की दुलहिन बनाई तोहरे पतोहा बड़ी जनी, आए नहीं खाई लियो, कहे गई भाई नहीं करन। बच्चे, एक ठो तोसे बात कहबे रहन, मना कहा था कही कि न कही? भौजी, तुहे कौनो बात कहे के लिए पूछे के पड़ी हमसे, यह नाई नीक लागत भौजी, एक बात तू जान लियो। हाँ, कौनो बात तू हमसे भड़ाका कहा करो। बच्ची, बात अइसन रहा ना कि अपने चका के बगलिया ही 1.5 बीघा एक जने के बिकात बाटे, तो वह आए अपने हिया तो कहिन कि हमार खेतवा लइ लियो। तब का, बढ़िया तो है, चका के बगलिया चक होई जाई, फैलहर होई जाई, लइ लियो। बच्ची, पैसवा थोरे कम परत बाटे, आ ऊ है गर्जवान, ढेर लागत है, अइसन न हुआ केहू जान पावे तो चढ़ुआ चढ़ी जाए। केतना कम परत है भौजी? अरे बच्ची, ढेर नाई, इहै 1.5 लाख रुपया कम परत है। ओ हाल भौजी, तू फालतू में टेंशन लेते हो हमरे रहते हुए। ठीक है, हम घरा जा भेजवाई देब, नहीं तो जाए भैया पता करे बैंकवा पे, अगर पैसवा निकलत हो तो चलिए यही निकाल दिए अंगूठा लगाई के। अच्छा बच्ची, अइसन है ना कि पैसा दे तो दियो, लेकिन केहू से कहो ना हमार बच्ची, नहीं बड़ी बेइज्जती होई कि इनके पैसा नहीं आटत रहा। अरे भौजी, तहार इज्जत हमार इज्जत, हमें एकर कोनो फर्क ना है भौजी। तब ठीक है बच्ची, तब ठीक है, कोनो बात नहीं है, तब लाओ दे दियो एका। गुल्लू के पापा। हाँ, बोलो। मने तू ऐसे परा रहबो भला भे नहीं का कि कुछ करबो धरबो, कुछ सोचो वोचो? घर के खर्चा पानी कैसे चली, दर दवाई आवत है तहार कैसे आई? 5000 होइगा, डॉक्टर साहब तब से परेशान किए कि पैसा देबो तबे दवाई दियब, नहीं तो दियब नहीं। अब बताओ हम का करी, कहाँ उछिंद होई जाई? एक बात बताओ, अब नौकरी करत रहेन, अब नौकरी जब से छूट गई तब से तो कुछ समझे में नहीं आवत है का करी। खेती बाड़ी करे आवत नहीं ना, खेती बाड़ी कितना भर्ती है कि खेती बाड़ी में भर्ती लगावा जाए। मर मुकदमा में यहाँ जौन कुछ रहा तौन बेच चुका है, कहाँ से आवे? लड़के ससुरे बांट के अलगे होई गए, वो दो पैसा दिहे नहीं। बताओ आखिर में का कह सके थे हम अब? नहीं तू अपने बताओ, ये दुनिया के रुपया बाकी है, सब तगादा करत है, का करी, कहाँ हम उछिंद होई जाई? अरे यार, यही तो कहत रहन बचत करो। आय, पता नहीं कल का का होत है। तब तू ले जाके नैहरे पाटत रहू, देखावा करे के चक्कर में और 10 सामान फाजिल लेके जात रहू कि हम आ है सभई देखें। एक काम करो ना कि 1.5 लाख जौन दे आए रहू उनके खेतवा खरीदे कहिया, 5-6 साल होई गए, नाव जिगिर तो लिहिन नहीं दिए का। तो काम करो, अब जैसे मजबूरी है, जब नाई कुछ अपने व्यवस्था है तो जाओ कुछ मांग लो, दे दिए हैं, खर्चा बर्चा तो चली। बात तो सही कहो गुल्लू के पापा। एक काम करी, चली जाई भौजी के लगे बड़की, और बड़की भौजी से कहा भी तो बड़की भौजी तुरंत ही देहैं। हम उनसे कहा नहीं चाहत रहन, ठीक है, नहीं तो जो कहा भी तुरंत देहैं। हमार भतीजवा बड़का, छोटका भतीजवा, और का बोलत है मझिलका भतीजवा कुल कमात है रुपया, और कुल कही तो 10-5 हजार ऐसे तुरंत ही दे दिए, ठीक। और इतना ही नहीं, हमार बड़की भौजी ना हमरे लिए अपन जियरा दे दिए हैं, जियरा, वो इतना हमें मोहाती है। अच्छा तब ई बताओ, जाई कैसे, लेके चलबो कि हम ऑटो वाटो पकड़ के चली जाई? अब यार देखो, पता चले 150-200 रुपये के पेट्रोल लाग गई, पैसा है नहीं, वो कर्जे मांगे के पड़ी। एक काम करो ना कि चले जाओ, जौन है कुछ दूर जाओ, वहीं से ऑटो वाटो मिल जाई, तो फिर उतर के का करे के है, पहुँच जाबू, पैदल कुछ चल लियो, कुछ ऑटो कर लियो। ठीक है, अच्छा अब हम जाइत बाटे ना ऑटो पकड़ के हियाँ। आओ तनी घर दुआर तू देखो, दुआरे मोहारे खाना वाना बनाए हैं, अपनो खाए ना, तोहरो हिस्सा जाओ परस के खाई लिहो, साँझो खाई लिहो। और बिहान भी ना उखवे हम वहाँ से ऑटो पकड़ के चाहे पैदल आए, हम वापस होइले भौजी से रुपया लेके। भौजी। ओ बच्ची आइ गए, आओ, आओ, आओ दादा, आओ। आओ बच्ची, आओ, खटियो बैठो। ये कैसा से दादा, आज सूरज भगवान पूरब से पच्छ होई गए। ये कैसे उगि आए, हमार बड़का मेहमान आई गए। ए बड़की पतोहिया, लाओ रे पानी लाओ, तोर बुआ आइन। लेकिन ये बताओ बच्ची, बहुत दिन बाद ही आयु, हमें भुलाई गई रहू का? भौजी, बात दरअसल ई है ना कि हमें पता रहा कि हम जात रहन अपने ही बड़की भौजैया के लगा, ठीक है, दुनिया के सर सामान लाद फान के लेके जात रहन, अच्छा लागत रहा, रुपया पैसा खर्चा करत रहन, घूमा टहरा जात रहा, सब लोग खावा पिया जात रहा, हंसी खुशी 2-4-10 दिन रहत रहन, तो फिर जात रहन। लेकिन भौजी, हम का बताई, पहुना के तोहरे नौकरी छूटे के वजह से ना इतनी परेशानी होई गई, इतनी परेशानी होई गई कि का बताई। ओनहु पड़ा रहत है, ऐसे बीमारो है, और लड़के बांटी बांटी सब अलग होई गए। अक्कहु रुपया के भौजी कौनो मदद करत नाई हिन। हाँ, हाँ, बच्ची, कौनो बात ना। अरे, मने हर समय बराबर होत है बहिनी? लेकिन बच्ची, इतना दिन बीत गए, इतना परेशानी काट लिहू तू, लेकिन कबो तू बतायू नाई, चर्चा नाई किहू। आज इतना दिन होई गए, कम से कम 6, 7, 8 महीना तोहार फोनो फान बंद रहत बाटे। फोन हम बहुत लगाइन बच्ची, लेकिन लाग नाई तोहरे फोन। अब भौजी, ऐसन रहा ना कि हम सोचेनी कि हमार बुरा वक्त है, ठीक है, कौनो विधा काट लेई, दुख सुख तो आवा जावा करत है। तुम्हें बताए दिया तो तू दुनिया टेंशन में होई जाबू, परेशान रहबू हमरे बिदा। यही मारा भौजी हम तुम्हें नाई बताएन। और रही बात मोबाइलिया के ना, तो का कही भौजी, रिचार्ज वहाँ नाई भा है, आज 3 महीना होई गए। ठीक है, अब कवन मेर हम बात कइ ले। अच्छा, अच्छा बच्ची, कौनो बात नाई है, ठीक है, ई तो कुल हुआ जावा करत है, एक कान्हे सुख तो एक कान्हे दुख, ठीक है। हाँ हमार भौजी, है उम्मीद हमें रहा तूसे। हम जानत रहन भौजी कि हम तूसे कहब ना तो हमार भौजी हमार जरूर मदद करिए। अरे बच्ची, काहे नाई दादा, हाय रे बाप, तुहे हम आपन ननद कबो जनबे नाई करन, आपन बिटिया जानत हईन। अबही तलक आपन बिटिया हम जानत हईन कि तुम हमार बिटिया हो। और ऐसन कौनो परेशानी है बच्ची, तो अब एक बोरा गेहूं निकरवाई देत है, लदाई देत है, लइके जाओ, खाओ पियो, आजादी से रहो। नाई भौजी, ऐसन कौनो परेशानी नाई है, अनाजे पानी कहिया खेतवा में थोर बहुत होई जात है, खाए पिए भरे के घटत नाई। अभी है भौजी, बेचे बाचे भरे नाई हुआ, लेकिन सरिया मलिया खाई थे वही अंजा। ठीक है, हमार हो सके हमार भौजी, हम कहा नाई चाहत रहन, लेकिन बहुत गजपटे परेन है तब कही थे। भौजी, 5000 रुपया के तू हमार मदद कई दियो, और जैसे हमरे हुई ना, या तो फिर इनके नौकरी जैसे ज्वाइन कीन, तैसे हम दियब हमार भौजी। आही रे मोरी मैया, का बताई बच्ची, बहुत बेकार समय पर तू कहू बाटे। का करी हम, हमरे लगे विश्वास नाई परी बच्ची, एक चार आना नाई है। ठीक है, तहार भैया ही कम से कम होई गए होई 2 महीना, उनके काम नाई चल पावत है ढंग से। जान लियो, बस वतने दियत है, साग सब्जी नून तेल चली जाए। ठीक है, वनहू का वहाँ दर दवाई चलत है। अच्छा रुको, पतवाहा लोग से कही देखी, केहू के लगे हुए तो दिए। अब भौजी, हमरे परेशानी में हमें कहूँ से इंतजाम करके दियो हमार भौजी। हम बहुत परेशान है, जान लियो ई कि एक जने कहिया 2000 रुपया बाकी, इतना परेशान की है कि अब तुसे का बताए। ए बड़का, बड़का, ए बड़की। का हुआ अम्मा? दुलहिन, कुछ पैसा धरे हुआ बो, इन्हीं तोहरे बुआ के दियावे के रहा। आही रे मोरी अम्मा, का बताई हम तुहूँ जवन बात कहती हो। हमरे लगा रहा होई 30-40 रुपया, 25 रुपया एक चुरिया पहिन लिया ना, 10-15 रुपया धरे रहन। लड़का में कुल टाफी ओफी खातिर नंगान रहे, आए रहा फुड़किया वाला और नंगान रहे। तो उन्होंने कुल का दई दिहन अम्मा, कुल गए खाइन पीन है। अब एक चार आना नहीं बचा है। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं। देखो छोटका के लगे कुछ रुपया हुई। अम्मा, छोटका के लगा कहाँ से आई गई? वो दर दवाई करावत ही इतना दिन से। कहत रही एक दिन हमसे कहन ना, हमें 500 रुपया उधार दे दो, कहीं हम दर दवाई कराई बाटे, हमरे एक्को चार आना नहीं है। अच्छा ठीक है भाई। बूढ़ा भतार काटो नहीं कहीं, लूट लूट अपना खाई। अब आज उनके मुसीबत पड़ा है तो देख दाई नहीं कि 2-4-5 हजार दे दी, और जबकि धरे ही घनी आए, घनी आए। मगर बाबा इतना पेंशन पावत रहे, कुल दिहिन या नहीं कहिया, कुल कमाई ये धरे ही दादा उनके सर्विस फंड के रुपया बाबा कहिया। अब आज कहत ही हमरे लगे 5000 रुपया नहीं है। का भौजी, कहूँ से इंतजाम कर दियो, बड़ी उम्मीद लेके आए न भौजी। तोरे नंदोई कहीं जाओ, वह जरूर मदद करिए। भौजी, हमें खाली ना जाए दियो हमार भौजी, हमार मदद करो, चाहे जहाँ से करो, केहू से कर्जा ले लियो। ये बच्ची, एक बात बताई, हमरे तो नाई है मौके पहिया, ठीक है, का रहा नाई पैसा, रहा तो रहा, लेकिन अब मौका अपना ही है खाली आज। तो तनी छोटका हियाँ जाती हूँ, देखती हूँ, उनके बड़ा पैसा है, छोटकनो बहुत कमात वमात है, दिहिन है घर दुआर, देखत हूँ बनत है, गाड़ी घोड़ा खरीद गा है, लड़के अच्छा स्कूल में सब पढ़त बाटे, तो छोटका धरे हुई है, जाओ मांगो दे है तुरंत है। अच्छा ठीक है भौजी, देख लिए था बाही तो जाई 10 मिनट ओनहु यहाँ भेटाई लिए। भौजी, ए छोटकी भौजी, कलुआ, ए कलुआ, देख के आ भैया। अरे भौजी, हम ही हुई, कलुआ के बुआ हुई। ओ बच्ची, और बताओ बच्ची, का हाल चाल है? बढ़िया है भौजी, ऐसे आए रहन तो हम कहन लाओ 10 मिनट छोटकी भौजी से भेटाई लेई। अरे हमार बच्ची, बहुत बढ़िया किहू। बहुत बढ़िया किहू, कम से कम इतना सोचिउ तो। बैठो बच्ची, पानी वानी लेके आई, बैठो। लियो बच्ची, लियो पानी पियो। हाँ, लियो, ये हलवा बनाए रहे ना, तो धरे रहे, लियो खाई लियो, हलवा खाओ। अरे भौजी, काहे ना पियब, लाओ पी भौजी। बच्ची हो, आज रुका, पनीर मंगाई थे, पूड़ी बनाई थे, जीरा राइस बनाई थे, कुल चीज आज बनाई थे बच्ची। और नीक नीक हम खवाई बनाई थे यहाँ। अरे भौजी, रुके के तो हम रुकबई करित, लेकिन तोहरे नंदोई के हालत इतना खराब है कि अब काउ कही, उनका तबीयत नाहीं सही बाटे, जानियो। और दूसर बात इहो बाटे, यहाँ से निकरब साधन धन पाई जाबी, लेकिन वहरियन जान लियो 1-2 किलोमीटर न गौवा महिया जाए के लिए कौनो साधन वाधन नहीं, पैदल जाए के पड़त और रात होई जाई भौजी, तो बहुत परेशानी होई जाई। आ यहाँ देखत है भेड़िया सेड़िया उधर आन है दादा, कब पाई जाए काटी जाए, कौनो पता है। लेकिन बच्ची, अचानक काव आयु, काव जाती बाटे? अरे भौजी, ऐसे कुछ काम से आए रहे हैं, और कमाओ नाई भवा, का बताई। अच्छा लियो भौजी, हले लइके जाओ, का कुल धयाओ। काव कही, जिंदगी में न कबो हम पूछे नाई बड़का भौजी के चक्कर महिया कि कहूँ उन्हें बुरा न लाग जाए, पटीदार हो उनके भाई। अब सोची थे इनसे कही तो कैसे कही, रहाई दियो, नाई कहबे। बड़का अगर कहे हई तो कहूँ से इंतजाम कइके देबे करिहे हफ्ता भर के बाद। अरे, तू तो कहत रहो रात भर रह के बिहान आए, ई आजे कैसे लौट आयु? नहीं भौजी, कहीं बाटा कि पैसा के इंतजाम है नहीं, 5-6 दिन बाद कह दिया। तो हम कहेन जब 5-6 दिन बाद वही बाटे तब का आज रुकी, चली घर ही चली, तार तबीयत तो खराब रहा। अरे, तो कुछ हजारे 500 ले आए होते, तब के ऑटोइयो वाले किराया मांग के तुम्हें दिए रहन। कुछ लाए, कुछ दिए कि नहीं? कहत रही बच्ची खाए के ना हुआ तो एक बोरा गेहूं लिहे जाओ, तो कैसे लाद फान के लेके आई? खैर, हो सकत है भाई, बड़की भौजी बहाना तो नाई करी है भाई, उनके बहुत मदद किहे हो, मने आड़े वक्त पर हमार मदद ना करी है वह। चलो कोनो बात नहीं, 5-6 दिन बाद फिर चली जायू। ए दुलहिन, अरे लाओ खनवा खाई ली। अम्मा हो, बुआ आए बाटिन। अरे मोरी माई, फिर आए पहुँची? कहे ना हफ्ता भर बाद आओ। अच्छा लागत है हफ्ता भर बीत गए। का हो कही दादा, कच्चा करे हैं ये नहु। हाँ, नहीं का हमें बिटिया का बियाह करे के बाटे। ये नहीं दे दी पैसा, का जनी देत ही कि नहीं देत ही। और कहाँ से दे हैं, ये दे पई हैं कहूँ से? भौजी, नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। बैठो। भौजी, तोहरे नंदोई के तबीयत खराब बाटे, पैसा हमें दे दो, हम जाई लौट जाई, वरना ले जाए के पड़ी देखावे डॉक्टर कहिया। अरे हमार बच्ची, काव बताई, दुइ तीन मनई से हम कही ढारन, लेकिन कहूँ से इंतजाम नाय होए पावा। हे हमार भौजी, तुमसे बड़ी उम्मीद रहा हमार भौजी, जानत रहन दुनिया में केहू नाई खड़ा होई, लेकिन तू जरूर खड़ी हुआ भौजी। ऐसा ना काव, कहूँ से इंतजाम कई के हमें दे दियो। अब बच्ची का करी, जितना नात बात रहे, सबसे कही ढारन, बहिनियों से अपने कहन, केहू नाई दिए कहिन, केहू कुछ बतावत हिन, केहू कुछ बतावत हिन। का बताई भौजी, ऐसन हम तुहे नाई जाने रहन जानू, जैसन तू बाटियो। ई बताओ, तोहरे 5000 रुपया नाई है? तहार बड़का बेटवा कमाए, छोटका बेटवा कमाए, मझिलका बेटवा कमाए, दू दू तीन तीन ठो नाती तोहरे कमाए, आदमी तहार पढ़ावे जात बाटे, वनहू चार पैसा पावत बाटे, और बप्पा के सारा कमाई तू धरियो, मने पेंशन वेंशन, उनके सर्विस फंड के कुल रुपया, का क्यों तोहरे रुपया नाई है? हम चूतिया बनावत ही भौजी। अब बच्ची बतायन तो तुहसे कि बिटिया के बियाह हेरित बाटे, करे के बाटे। अब बताओ, हम 5000 वन्ने दे दी, 2000 वन्ने दे दी, ऐसे सबका बांटा करी तो हम कौन मेर बियाह कर पाई? तू अपने सोचो ही। तो धरा धन हम चली खर्चा करी, भेली है सोझे है तो भेली है, फोर दियो छितराई के चारी लंग। तो भौजी ऐसन है ना, तू अपने लगा से ना दियो, जौन तुम्हें हम 1.5 लखवा दिए रहन वही में से हमार दे दियो। अब बच्ची देख लियो, बियाहवा तक हम कुछ नहीं दे पाइब, ठीक बाटे, तोहरे रहा तो तू दिहे रही, हम मांगे ना। अब हमरे होई तब हम दियबे। अब हमें थोड़ी ना पता रहा कि तू यही लागे कहबो, "नहीं, नहीं, हमें दियो, नहीं, नहीं, हमें दियो।" हमें ना दियो तो हम कमाई लिखाई। भौजी, 5-6 साल बीत गया, हम कुछ नहीं कहन। हमरे मजबूरी ना हुआ तो हम तुसे ना मांगी जानू। 5-6 साल बीत गए, तोहरे पैसा में नहीं जुहान के हाथ तो कुछ निपटाई दियो। बच्ची, दियत के दाई नहीं कह रहे हो कि हम ऐसा अर्जेंटी चाही। भौजी, हमरे अर्जेंटी ना परा हुआ तो ना तो हम तुसे कही तो इतना, लेकिन हम तू जान गए तू कौन मेर के है। जाने जब तक हमरे रहा ही तब तक हमार लूट लूट खूब खाए, तू खूब खाए लूट लूट। अब आज हमरे विपद परा है तो तू हमरे साथे ऐसन करत बाटे, बता तू ऐसन करे के चाही? हे बच्ची हे, तुहे हम का लूट लूट के खाए न हो? का लूट के खाए आवत रहू, अपने मारे शान घमंड कहिया लाद फान के लइके आवत रहू, तो का तुहे मना कइ दी कि बच्ची ना लइके आओ? लावत रहू, अपन उड़ावत खात रहू। भौजी, तोहरे नाते ना हम छोटकी भौजी के छोड़ दिहन, उनके दुआरे आना जाना मन नाहीं रहत रहा। तोहरे ही लगे आई, उठी बैठी, बोली बतवाई, घूमी टहरी तोहरे ही साथे, तोहरे ही लड़कन पर खर्चा करी, तुहे सर सामान देई, यहाँ तक है आपन चीज गहना तक है हम तुहे देन बाटे, और तू ऐसन करती बाटे, बताई। हाँ भौजी, अब हम कहूँ नाहीं रहि गए। काहे गई तो रहू, तब की आए रहू छोटकी भौजी हुआँ, तो काहे लौट आयु? हाँ, गए रहे हम, जानिउ पानी दाना पूछी पियाई, रोकत रही जानिउ, लेकिन हमसे उनसे कहे कि हिम्मत नाहीं पड़े कि उनसे कह दी कि भौजी हमें 5000 रुपया दे दियो। बहुत पूछी, बताओ बच्ची कैसे आयु, कैसे आयु, लेकिन उनसे नाहीं मुँह खोल पाए हम, जानिउ। हाँ तो जाओ अब खोल लियो। हाँ, हाँ, तो जाबे करब, जाई तो कही थे। देहे तो देहे, नाहीं देहे तो हमें संतोष बाटे। जाने हमें उनके प्रति कौनो माख नाहीं है, काहे से मने कबो नाहीं कौनो प्रकार के मदद किहन, मने कबो नाहीं समझन कि हमार भौजाई हुए, हमार भाई हुए। जाने लड़कन के अपन लड़का नाहीं समझन। हाँ, तब जाओ। हैं, आई प्रवचन किहे बाटी, दिहे रहन, दिहे रहन। मने एक एक रुपया हम जो है, हमें बिटिया के बियाह करे के बाटे, ओका खत्ती बटोर के धरी के नहीं देई। हाँ, कल्लू बप्पा, और कहा हाल चाल? हाँ, बताओ। अरे, बतावे की रहा ना कि चला आओ, घरहूँ घूम टहर जावी। घरा रही थे तब कहा थे, "जाओ, जाओ, जाओ, काम धाम देखो, जब चलाओ तो तेरे मुँह ढढ़ात है।" नहीं तो तुहे हम नहीं मोहाई तो तब कौन दीदी माई तुहे मोहात ही, बताओ ई? बड़ी तोहरे बतकही आवत है नहीं, हमें पता है कुल। हमसे जो तुहे बोले कोई तो तू ऐसे ऐंठ के बोलबो और दूसरे से तू बहुत प्यार से बतुआबो। हम नहीं जानी थे नहीं, कुछ नहीं जानी थे, तू चुप्पे मार के चला आओ घरे। आओ 10-15 दिन रहो, ओकरे बाद फिर चला जाओ। ये तहार नहीं काम बिलान जात है, और बिलात है तो बिलाए जाए दियो। अच्छा ठीक है, रखो, नवरातम आवत है, नवरातम में चलाइब, तो चलो तुम्हें दुर्गा पूजा दिखाइब, घुमाई घुमाई बजाई गौरा चौकी, बबनान, मस्किनवा कुल, ठीक है? भौजी नमस्ते। आह, बच्ची नमस्ते, नमस्ते। अच्छा है कल्लू बप्पा, फोन रखो, बाद में फोन करब, बच्ची आई गई। आओ बच्ची, आओ बैठो, बैठो बच्ची, हम तोहरे खातिर कुछ खाए पिए के व्यवस्था कइ देई, ले आई चाय पानी। या भौजी, चाय पानी के व्यवस्था ना करो, का बताई तोरे नंदोई के बहुत हालत खराब है। हाय रे मोरी मैया, आज हम नंदोई का तबीयत खराब है बच्ची, तब तू 10 दिन बाद आऊ, तू का कर, तू ये भाग के चली आयु, ये काहे खोई जाए कि हमार तबीयत खराब है तो भाग गई नइहरे? का करी भौजी, बहुत मजबूरी में हम आए न जाने। तब की आए रहन, तो बड़की भौजी से कहन कि भौजी हमें 5000 रुपया दे दो, ले जाई उनका हम दवाई कराई देई। भौजी कहिन बच्ची है नहीं, हफ्ता भर के बाद आओ, इंतजाम कर दिया। अब हफ्ता भर के बाद आए ना तो दुनिया के पवारा गावत है, कहते मेरे पैसवे नहीं, बहिन से कहन, महतारी से कहन, भौजाई से कहन, गाँव में एक दू जनी से कहन, केहू दियबे नहीं किस पैसवे। तो कहाँ से इंतजाम कर दी भौजी, हमार परिवार मर जाइए, बचिए नहीं, बताओ हम का करी? होइ सकत है बच्ची ना हुए मौका पहिया, काहे से पैसा के हाथ गोड़ रहत है, कब आवत है, कब चला जात है, कोनो पता थोड़ी ना रहत है। अरे भौजी, उनके 4-5 हजार रुपया नहीं है, बताओ ई। ये वक्त हुआ, हमार वक्त गिरा तो आज ऐसन कहत है, जाने हो। परिवार उनके कमाए, लड़के कमाए, नाती कमाए, तना तना रुपया पैसा उनके 4-5 हजार बिना सब मोहताज हैं, रुपया धरे, बिटिया के बियाह हेरत इनकी करबे, उनके रुपया नहीं है। लेकिन अब का कही भौजी, ऐसा नहीं करे के चाहिए हमारे साथ। ये हमार बच्ची, एक काम करो, रो वो ना, ठीक है, 4-5 हजार रुपये के बात हम दे दी थे, ले जाओ तू नंदोई के दवाई कराओ, वो ठीक हुए। अरे हमार भौजी, हम तब के यही करती आए रहन, लेकिन हम शर्मिंदा बस मुँह खोल के तुझसे कह नाहीं पाए। हमार भौजी, कौने मुँह से कही तुहे, हम कबहु नहीं जाने न। कैसे कही हम तुझसे कि हमें 5000 रुपया दे दियो? अरे हे हमार बच्ची, तू नाहीं जानू, हम तो जानी थे तू हमार नंदी हो, ठीक है? कोनो जरूरी रहा कि तू देबे लेबे करो तबे तू हम मानी मोहाई? अरे रिश्ता है तो रिश्ता का हम अहमियत जानित है और कदर करी था, तू हमार हो तो हमार हो। ए कल्लू, बुआ, लियो पकड़ो, 5000 है। आय कलुआ, तै कैसे जाने रे? तोका तो बोलावत रहन कि जाओ पैसवा ले आओ। अरे मम्मी, हम यही कमरा में बैठा खाना खात रहे, सुनत रहे कुल। ठीक है, तो तू बोलाऊ तो हम जान गए, नहीं करती बोलावत तो हम के लाओ पैसवा निकाले चली, यही लागे नहीं, फिर अब आवे तेरी। लाओ हमार भैया, जुग जुग जियो हमार बच्चा। अच्छा भौजी, हमरा गलती का माफ किहो। अब हम चलित बाटे नंदोई, तोरे लइके तुरंत अस्पताल जाइत है। अच्छा बच्ची, अब तू जाओ, अब जाओ, हम तोर रोकब नाहीं, ठीक है? काहे से रोके ठीक है नाहीं। तू जाओ, जौन घटी बढ़ी हमरे लगे फोन कियो, हम तोरे लगे तुरंत पैसा लगाई। और हो सकी तो 2-4 दिन बाद हमहू आई, तनी है कुल खेत बारी के निरवाही रुवाही रहा, कुल कटवा टवाई दी धान वान, दो तीन जगह निरवाही रहा करवाई दे, तब वही लागे हम आइत है। ठीक है भौजी, गलती सुस्ती के हमरे माफ कियो, कौनो क्रोध ना कियो। अरे जाओ हमार बच्ची, मतलबी नाई है, तू एकरे लिए ना परेशान हो। लेकिन एक बात ही नहीं समझ में आवत मम्मी, बताओ, ये नहीं बुआ हुए, आवत रही जाहो सामान लेके बड़की अम्मा हियाँ आवत रही, ठीक है ना, तो ये अपना कोनो चीज देती रही और ना बड़की अम्मा अपने हियाँ देत रही, पूरे गाँव में बांटत रही, तो तू इनके लिए आज इतना मदद करत ही इनके। हाँ भैया, सब पता है, हमें सब पता है, लेकिन अब भगवान हमरे पैव का वह लायक करे है, मदद करा जात है। बाकी जे जस करत है, ते तस अपने करनी के फल पावत है बच्चा, ठीक है? केहू केहू गलत करे तो ओका देख के कबो गलत नहीं करे के चाही, जे जस करी ते तस भरी। अच्छा ठीक है मम्मी। भैया बहिनी बाबू, आज फिर नहीं का आपकी कहानी हुए, ये आप बीती हुए, ठीक है? तो ये कैसन लाग, आप सब कमेंट करके जरूर बताओ। तो भैया बहिनी बाबू लोग, वक्त कब का केका दिखाई दे कोनो पता नहीं है, तो जब बढ़िया वक्त आवे ना तो बढ़िया बढ़िया काम करे के चाही।